हेलो, पहुँच गया? चला ठीक बा, अच्छे अच्छे पहुँच गया ना? का बताई, जब से चला गया कुछ अच्छा ना लागत बा हमका। अच्छा। तोरे बिना हमार इहाँ मन ना लागत आ घरे। सुबह कहत रहे हमको लेके चला, लेकिन छोड़ के चला गया तू हमका। हाँ ठीक बा, अबकी आए हमका लेके चले, हम रहब ना इहाँ अकेले, नीक ना लागत तोरे बिना। चला ठीक बा, जौन है, चलते ये महुआ बहन वैसे बासन वासन परा बा, माजे जे हइये नाहीं ना। तोरे याद में खाना पीना ना खाए बहन। चला ठीक बा, जल्दी बासन वासन माज लेबे, लड़किन पढ़े गए हैं ना, तब अइहें खाना मांगिहें। रखा। का सोचत हाँ, चला गई है कि हमरे हइये नाहीं ना। चलते ही अब प्रधान से अपन घूमब टहरब, प्रधान के लइके कौन दिक्कत है यहाँ। वो सोचत हम ही नहीं का, जाए दो परदेस के मजा मारे, हम प्रधान के साथे जाती मजा मारब। आज ही चलती प्रधान के लिए फोन लगाई थे। चली पहले बासन वासन माज ली, बताई फिर हम। अरे कौनो बार बार फोन आवे, घर से निकला देर ना आवे, फोने फोन आवे लागत है कि। हेलो, अरे तोहका आधार कार्ड बनवावे के बाटे, तहसील जाना, हम तहसील जाते खुदे। नाही, नाही, तू जा बनवावा, ई काम हमार न होए। प्रधान होइए तो सबके घरे घरे चूल्हा का आग बारब। हाँ, ठीक है, रखा, जा। जा तो यार, फोन करके हमका डिस्टर्ब कर दीस। अब हम तहसील वसील जाबो न करब। अब जाती ठेलुआ भूख लगे, लेकिन ठेलुआ होए सर, हमें हमेशा शक करत रहत है। और चला ठीक है, अब तो प्रधान एक पथक डरिए बा, ज्यादा शक करिए तनका पिटवाई देबे। अरे हमार करेजा यार, हम आइके बाटी ही यार, तू का करतिया यार? अब पहुँच गया बाटी बगियुआ मा। अरे यार, आधा घंटा होइ गया करेजा, जल्दी आवा जानती है, एकदम जान ले बर्दाश्त ना होत बाटे तुमसे मिले के ताई जानती है, हाँ। हाँ, हमरे घरे वाले जानती है, हम अब हेरऊ आ जइहें, यही अमवा पेड़वा के लगा बाटी जौन तालाबवा बाटे। अरे करेजा, जल्दी आवा, जल्दी आवा, हम पूरा रास्ता देखत बाटी यार, तू आवत ना है ना। हाँ, अरे बाप रे, हे, हे, रुको, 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 रखा, रखा, प्रधानवा आवत बा, प्रधान। अरे बाप रे बाप, कहाँ जात बा ई सार मेलुआ कोरिया? एक काम करता ही ना, चली देखी तो, प्रधान होई बा सार, लागत बाटे कौनो घपला करत ना जात बाटे, कोई आदमी हो ना, कोई आदमी हो, कलिए परसों चला गा कमाए। एक काम करती, चलती देखी तो, कर ले, कर ले। का बताई, जने चला गइन परदेस, हैं, घरे झाड़ू लगाए, पोछा लगाए, बर्तन माजे, सब कुछ किहे, ए जने परदेस चला गए हैं। और नहीं प्रधान के चक्कर में रहेन, इतना प्रधान के माने जा रहे, उनसे इतना प्यार करित है, यो न कहिए कबो ला चला जाए, जाए मिले नहीं। प्रधान ना रहे तो उनका रंग रूप दूसर है, जब से प्रधान होइ गए हैं तब से एको दान न फोने लगावे न बतियावे करे। का बताई, एकदम दिमाग खराब बा। आज जौन आज तो लाइटो चली गई, लाइटो ना आवत, बहुत दिमाग खराब बा। चलते आज प्रधान से का बताई, फोनवो लगैत कबो कदार तो कहिए काट देती, फोने काट देइए, कहिए हमका इतना काम बाटे। जाए द नदी गाड़ू, कबो फोनो न करी अपने तरफ से, हम फोन लगाई थे, जाए द करे चाहे फोन न करे, जब उनका काम परत तो फोन करिए, जब सोची मिले तो मिले के ना मिलते। अब वो ना करती, जब से परदेस चला गवा हो तो ना जाना तो ना ये जाए एक आध दाम मिली आई, चलते ही आराम करबे। का बताई, कुछ समझिन में ना आवत है। जाए द परदेस चला गए, उनके परदेस में जाए द, और परदेस में मस्त रहा, प्रधान में मस्त रहा। गेट तो खुला बाटे, चलते ही देखी थे। ठेलू, हे ठेलू, ठेलू, मैं लगा दोनों प्राणी जिंदगी का आनंद लेता है, एको मिनट बोलते ना। ठेलू। पता न के दुआर चिल्लात हा, बलावत हा। जैसे नींद लागे दोपहर जे सोवे लागे, तुरंत पता न के चलावत दुआरे बलावे। देखी तो के आटे दुआरवा आया है। अरे प्रधान, कहाँ तू? बड़ा दिन बाद देखान है। ठेलू कहाँ गए, ठेलू? तुका ना पता का? कहाँ? वो तो आज कम से कम डेढ़ ओढ़ महीना होइके चला गए परदेस। गुजर पहले, संपात। घर में चला ना, देखा था भाई ना। दुपहरी तिपहरी में ऐसे आवत जात रहते, चला आवा चली। अरे बाप रे बाप, ई तो सरवा परधनवा बहिने दिने मनी सरवा, उ तो गेटवा में पकड़ के ओकर जौना गेटवा के अंदरवा हल गया लइके। का बताई, कुछ समझे ना, हमरे डर लागत यह है। आ कौनो लौंडो ना देखात है, तुरंते जाए बताए दे और इनका सरवा चपैया फुल हो जाए। ओकर सरवा कौनिया पकड़ के लेके अंदरवा में घुस गया। लागत बा दाल में काला कुछ जरूर बाटे, ई परधनवा ना लइक गा अंदर, मने कुछ मजा करत होए अब, लेकिन हमरो रहाइश ना होत गया है। एक काम करत ही ना, हमहू चलत ही, देखा जाए जौन कुछ होए। अरे बाप रे बाप, ई तो सरवा लइके कमरवा में हलिके लागत बा। अब हम अकेल जाबे, कहूँ चापे नहीं लागे हमका वहीं। एक काम करत ही, जात ही, गाँव के लौंडा के लगे फोन करत ही, बलावत ही, तब इनका प्रधान के ना चापा बा बढ़िया से। लागत है ई सार जौन ठेलुआ बाटे ना, अपने मेहररुआ कुछ ना कह पावत, तबे प्रधनवा पटाए के बढ़िया से मजा मारत बाटे। अब हम हियाँ से जात ही, एक काम करत ही, गाँव के लौंडा के बला के लेके आओ, अंदर महला बाटे ने ना, जा मजा करा प्रधान, तू बढ़िया से खूब मजा करा तू। अब हम लौंडन बला के लेके आउब ना, तब चपाई तहार करब, हम भाग जात ही अब। जान दे घर। का हो? चला गई, बतौबो ना की हो। बताई, ऐसे बात रहा ना कि तू ऐसे यहाँ फोनो ना कबो किया हमारे नंबर पर, और कई बार जब तोहार काम लगा तब तू आवा थे हमारे लगे। फोन का करी? हम तो करी तो बहुत याद करी थे, लेकिन तोहरे पता ना रहत। पता ना है, जौन मार मन से दियो नदी गाड़ा, भगवती गाड़ा। जौने मोबाइल तोहार नंबरवा रहा ना, भगवती काटा मोबाइल ये ले चला गा, करेठवा। उ हमरे सबके दोस्ती में कबाब बनत बा, का कीन जाई? अब जैसे तू कहबे वैसे करबे। हम तुका बहुत मानित जानित है, हम तोरे बिना रह ना पाउबे। चाहे भगवती गाड़ी कबो परदेस से आवा, चाहे ना आवा, हमसे मतलब ना, लेकिन हम तोरे बिना मर जाब, हम रह ना पाउबे, का जान रहे। अब की आवा तो उनका चला मरवा डाला जाए। हैं? अब की आवा चला मरवा डाला। तू जैसे कहबा वैसे करब, लेकिन हमरे साथे तू रहा। चला ठीक बा, सब बात छोड़ा। देखा, तोरे प्यार में आज 6-7 साल होइ गए हमार बियाह भए इनके साथे। हैं, कबो लड़के बच्चा सोचे ना, नदी गाड़ा बहुत सोचत है। हम तो ये कही थे कि तू हमसे प्यार करत है, तू अपने साथे हमका लेके रहा और हम एका कुछ ना जाने। तो हम कहाँ नहीं करत है? हैं? हम प्रधान ही मौके पे। जहाँ कहबू खरीद देब, जितना जेवर कहबू उतना लाई देबे। कितना चीज तोहे कमी रहे? तो हम ये चाहित कि ये तोरे, यानी हमारे तोरे खूने पानी के हमारे लड़के बच्चा होए। तो ठीक है। हम एका ना चाहित, नदी गाड़ा हुआ, 6-7 साल होइ गए बियाह, इतना सोचत हम ना सोची, सिर्फ तोहरे वजह से। और हम तो हम पीछे ना हटत ही, जो भी करना पड़ेगा, धन दौलत सब लगाई देबे, हम पीछे कबो ना हटबे। तो थोड़ी तो इतना दिन बाद आए, चला चली। कहाँ? अरे हो जाए। पगलान हा का, देखा था दोपहरिया में? 9 महीना गिफ्ट देब। हमका? हाँ। ये पगलान हा, दरवाजा खुला है। बंद कर दे ना। ना ही बंद ना, आवा चली कमरा में। चला। चला, चली। सुना? चले, ये कही थी, चलो। चलो, ठीक। यार, तो बढ़िया मस्त तैयार उैयार होइ गया ही। चली जवन बाटे, हमरे अम्मा बाबू कहानी के यहाँ गएन, चली जवन बाटे पैसा वैसे ले ली और चली जा ससुरारी। अरे बाप रे बाप, आज मिल जाई ना, बताओ बात। का हो कल्लू भाई, के सनपाता? अरे भैया, सनपाता ना ना। अरे बाप रे बाप। का हो गया, का हो गया, बताओ। का बताई? बताई के बताओ बे ना? नहीं, नहीं, जवन अपने प्रधान ना है ना, हाँ, हाँ। वही ठेलुआ घर में गा ओकर मेहररुआ बाटे ना। नहीं। अरे भैया, सही कहा, मजाक करता ही। सही में? एक काम करा, तू चला। चला। चला, लेकिन जानता है? हाँ। हम जाब ना घरे बनी, लेकिन तू जाए घरे में। हाँ, चला, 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 आवा। चला। आवा, देख ले जवन है, उनका कारस्तानी देख ले हाथ तू। भाई, बहुत तगड़ा करता, छिनारपन करता हूँ। अरे, चला, आज देखा, पेल पाल रही है तक। रुक जा भाई। जल्दी चला ना, क्यों भाई? गिफ्ट वाला, गिफ्ट वाला ही चला, चला। चला, जानता है? हाँ। कुछ बोले कि ना, ना, खाली प्रधान देख लीजिए कौन कारनामा करता है वहीं। हाँ, और का, चला देख। आवा, देखा है तो का। लेकिन जानता भैया, हाँ। गेट तक ले हाली के बाटी, लेकिन अब हमार हिम्मत आगे ना कहत है। अरे चला, थोड़ा ओके में जानता है, जौन ठेलुआ के मेहररुआ बा ना, बहुत खतरनाक है, हमका देख के जरबो करेगा, जान ले जा, हमको उल्टा सीधा ओ, चला, काव करी, चला। आवा, हाल चला, घर में दिखाई तो होगा हम। चला, चला। चला देखा। कहाँ हियाँ के बा तू चूतिया बनावत है? अरे भैया, कसम भगवान के देखा, कान पकड़ती यार, भाई हम देख के गए हैं। यार, आज उतना दूर से ले आ, चूतिया बना, जात रहे ससुरारी, बेइज्जती कराए दे, ये ले आए गन्ना से। यार, भैया के मतलब गेटवा खुला बा, अगर ना होती ना तो गेट बंद होता है। एक काम करा ना, रुका, हम देखत ही। यार, यहू ना है ना भैया। अरे यार, झूठ है, बताया है। ना यार, झूठे ना बताएं भैया। हाँ, झूठे बताया। आवा, देखत ही हम। यार भैया, कहाँ चला गए यार? यार देखा भैया, वहाँ दोनों जने गुंडू मुंडू खेला था, वहाँ देखा वहाँ। हाँ यार, सही। क्या हो? ना, तू का मतलब, हियाँ मतलब कौन मतलब है हमारे घर मालिक? माँ के, तेरी बहन को। हट बे। कौन है बे तू? भाग सारे भाग। आए नहीं सारे, सब डिस्टर्ब कर देन। चला प्रधान है ये, बिहान तोका जेल कराई थी के। जौन काम करे मारे हमार सब अधूरा रह गया।